समझ में नहीं आवत। घरे में करवैया धरवैया केहू बा नहीं, दुनिया भरे के यहाँ सबके बोलाइ लेत हैं छट्ठी में। देखा के करत है, अकेले दौड़ी दौड़ी अपन हुईं फिरही। पतोहिया रे। अरे सासू अम्मा, कहाँ चली गई रहो? पूरे गाँव भरे के बोलौआ दे आऊ का? हम तो कहत रहे खाली बहिनी बिटिया के पूछ ले, उतने बहुत है, हैं? अरे दू ठे नंद है, उनके बोलाई ले तू। तो ज्यादा होत त हमरे नैहरे से केउ चला आवते। कौन जरूरत रहा इतना गाँव भरे में न्योता देवे की है? फिर घर में केउ बा नाई, खाना दाना के बनाए फिर? अम्मा, के के, के के बोलाए है? अरे बेटवा, हमार अकेल पोता भवा है, ये घर का कुल का चिराग हउवे, हैं? नाती भवा है। में कौन पूछे वाली बात बा, के के बोलाई, के के ना बोलाई? तो पूरा गउँवा भर नेउतिया है। के नेता दे आए बेटवा एक तरफ से? अरे अम्मा, पूरा गाँव नेउता से पहले एक बार हमसे तो पूछ ले होते, हैं? आखिर खाना दाना के करे? घरे में केउ बटबो ना किया करवैया, ना हम हलवाई करे, ना टेंट करे, हैं? कौन जरूरत रहा बरही में इतना बड़ा प्रोग्राम फाने के? अपने दोनों बहिनियन के बोलाए लेत, बहुत ज्यादा होत अपने दोनों बुअन के बोलाए लेत। कौन जरूरत रहा? इनके नैहरे से केहू आई जाते। हमके बजटवो तो देखे के पड़े कि हमार बजट बा कि नाहीं बा, हैं? प्राइवेट नौकरी करे वाले, अतना हमरे पास रुपया नाहीं बा कि पूरा गाँव परपंच फान के खियाई। तने में तो एक ठो शादी बियाह निपट गया था। अरे हमार बच्चा, तू ओकर टेंशन काहे लेत है, खवावे पियावे के, हैं? तो तोके कुछ दे के बा ना, तोके टेंट करे के बा ना, हलवाई करे के बा है। हम खुदे कइ लेबे बिना तोसे पूछे। ले हमार नात बा है, भला हम प्रोग्राम ना करबे, हैं? आखिर जवन हमें पेंशन मिला था बेटवा, वो कौने दिने कामे आया है? अरे इकलौता नाती पोता भवा है, तो हम खुशी न मनाइब? सही कहत है अम्मा, ते हलवाई उलवाई करे है? बतउबो नाई कहे, एक्को नाई बतावा भला। इतना मोहात मानत है माई अपने नाती पोता के कि अकेले कुल प्रोग्राम फानत है, पूरा गाँव नेउती आई। के तो कुछ पता ही नाई न बतावल। अरे बेटवा, हम सोचत रहे कि सरप्राइज देवे अपने बेटवा पतोह के। चला कौनो बात नाई, बताई दे है, हम सबके नेउती आई है। बेटवा हम नौटंकी करे है, रात में हियाँ नौटंकियो चले। 30,000 ले नौटंकी वाला, हाँ, जौन माना जाना एकदम नामी नौटंकी वाला है, वही करे है। अरे अम्मा, अतने तो बढ़िया के मूड़न छूड़न होइ जाते, इन्हन के बियाह शादी होइ जाते एकर। तू एमे इतना खर्चा कुल करत है तैं। हम आखिर बहनिए आई ही, तो उन्नो कुछ लड़केवा के कुछ ना कुछ लेके अउबे करी, तो उन्नो के नेग चार में कुछ ना कुछ तो देहे के पड़े। हमरे लगे इतना रुपयो पैसा ना, हम कुछ बनवाए चुनवाए नहीं है, तो का अम्मा ते कुछ व्यवस्था व्यवस्था करे है? बेटवा, तू काहे टेंशन करत है? हाँ, हम व्यवस्था करे, अपने बिटिया नोक दे खातिर व्यवस्था करे है। टेंशन ना ले बेटवा, ठीक है? तो ठीक बा अम्मा, तब तक हम टेंशन से छुट्टी पाएन। बस अब आवे खाली मेहमान लोग, तो उनके स्वागत सम्मान में जुटी। फिर सासू अम्मा इतना न करिहे तो का करिहे भाई? उनके एकलौता यहाँ घर का वारिस चिराग भवा है, एकलौती पतोह है, तो खर्चा न करिहे? अरे पतोहिया हुए तो टेंशन ना ले तो ना दोनों मिला। बस सासू अम्मा, हमें ये टेंशन होत रही, पूरा गाँव नेउता था, घर में यहाँ केउ करवैया धरवैया बा नहीं, ए खातिर, और बाकी खर्चा करे ताई हम मना नहीं करत है। एकलौता लड़किया बा, धूमधाम से करत जावत, हमहू खुशी होए। तो नैहरो वाले आई तो उनहू सब तो देखी ही सब कुछ। तो ये ते करे धरे के टेंशन मत ले, ते चुप्पे मार के अपन बेटवा लेके बैठी रहे कि हम सब कई धई लेबे। हलवाई सलवाई करे है, ओमा कारीगर बाहेन, टेंट हाउस करे है, कुर्सी उर्सी सब कुछ वहीं बाहे। ते टेंशन मत ले, तोके कुछ नहीं करे बाटे। और साफ सफाई करे बिना जौन हुए बाहिन बस्तिया में, उनका बिटिया सहे दे है, या साफ सुथरा करे, अपन जौन रहे 100, 200, 400 जौन कुछ ले दे, ओके पकड़ाई देबे। चला ठीक हो अम्मा, तब बाकी नंदरानी हरी तो अबे करी अबे। मैं करत हूँ सासू अम्मा, ये सब प्रोग्राम में केहू करे धरे चाहत नाई, सब अपन नाच गौनई देखी कि टहल करही, अच्छा नहीं लगत। नाई पतोहिया, सब अपन नाचे कूदे, खुशियाँ मनावे, खाए पिए की धंधा करे खातिर हम सबके कह चुके हैं। हाँ? पतोहिया, ए पतोहिया, ए कहाँ गए रे पतोहिया? ए सासू अम्मा, तैयार होत रहन। कहाँ जाए खातिर तैयार होत रहे? सासू अम्मा, भुलाई गए हो का? आज हमरे भतीजे छठी बरही है। जानत नाई हो नेवता आए बा है तब? भतीजे छठी बरही बहुत ध्यान बा तोहे। भैंस गोरू हुई खूंटे मरत हन पियासे, ई नाई कि पानी वानी पियाई दे, कोयर ओयर डाल दे। अरे सासू अम्मा, अब पानी वानी पियाए, कोयर ओयर डाले, गोबर सोबर उठाए, और संझा खातिर हम खाना वाना बनाए के, माज धोए के, खियाए पियाए के, कपड़ा लत्ता छांट पीस के तब जात है हम। काम धंधा एको नाई रह गयो, हम सब कई देहे है। ठीक है, ठीक है, जा, लेकिन लौट जाए सवेरे। ई नाई कोई छाय छोपे रही, बैठी रही। तीन तीन चार चार ठे गोरू या खूंटा बना बहन के संभारे अकेले। हाँ, हाँ, सासू अम्मा, आप टेंशन मत ले, हम लौट जाओ जल्दी। ए अम्मा, हम ई कहत हई, भतीजे खातिर दे बिना कुछ तो खरीदे के पड़े। इतना बड़ा प्रोग्राम फाने हन, मार सब जुए ही, देही लेही, तो हम सोचत रहे चांदी का करधन उरधन न होई, ले दे तू, लेते जाए। हाँ, काहे ना ले जा तू, काहे ना ले जाबू, तू छोट हो जाबू ना। तोहर महतारी बाप रुपया भेजे हुई, थोका तो मनी ऑर्डर जा गढ़वाई ले, लेते जा। करवाई ले जहाँ मन तहाँ से। अरे सासू अम्मा, हम कहत रहे कि ना होते तो थोड़ा बहुत कुछ जौन होत मदद कर दे तू। पेंशन वेंशन मिलत हो तोहे, तो धरे ओरे होबू तो दे दे, हुई बनवाई ले कुछ। अरे ले बहरे ले, हम ही अकेले कुल करी थे, चार चार गोरू बछरू बाहन है, कुल हम ही तो करत देखत बाटी। का अतना ना हमार फर्ज बनत है अम्मा कि दे दे, हम कुछ बनवाए के ले जाए अपने भतीजे खातिर कुछ। ओनहु से मांगे तो ओनहु नहीं कर देन, का हमरे लगे नाही बा, मजूरी धतूरी करी, कहाँ से लेके आऊ? ई खातिर तोसे मांगे अम्मा, अगर होते उनके लगे तो दे देते तोहार बेटवा, तोसे मंगबे न करी थे। चारा पानी हरहा गोरुआरी बछुआरी हम ही करी थे, जितना दूध माठा कुल होता है डेयरी पे जाते सब पैसा तो वहीं रख लेथू। कम हमरे मेहनत देख के कुछ पैसा दे दे सासू अम्मा। का कहे रे मोटकी भैंसिया गदैया, तोरे मेहनत का पैसा? ए दुआरे में नाहीं रहतू, बने में रहतू का कहीं? संझा सवेरे दुपहरे जब देखा चार चार थरिया ठुसत हू, त ई कुल कहाँ से आवत है सब? चला ठीक बा सासू अम्मा, ना देबू त कोनो बाते नाहीं बा। कपड़ा लत्ता ले लेबे, सोचे रहे करधनी ओधनी बनवाए के ले जाबे, अपने भतीजे के दे देबे। तू देत बाहू ना तहार बेटवा देत हन। कपड़ा लत्ता ले ले मनई नहीं, 100-150 रुपया का है, उहे बहुत बा है। समझ गयो? चली हन बड़का करधनी बनवावे। तू नैहरे से पौबे करत हू, जौन करधनी बनवाए के देब तोहे। ए, हमार मिला था पेंशन, इनकरे आँखिन धसाओ नानी के। चाहे जौन करी, चाहे जेके दे। अरे, हमरो तो बाहिन दू दू तीन तीन ठे बिटिया है। बच्चा बच्चा नाई लेवे बिटिया विदाई करे में, हैं? पेंशन के पैसा है नहीं, हम दे देबे नानी के। चला सासू अम्मा, ना देबू कोनो बात नहीं, ठीक बा है, तो हम जाए थे फिर। एमे ताला वाला मार के चाबी हमके दे के तब जाए, खुल्ला छोड़ के ना चली जाओ नानी नहीं तो। का करी, कैसे करी, हमरे कुछ समझे में नहीं आवता। एक रुपयो लगे नहीं बा कि हाथे कड़े ले ले। का करी बहिनी, हुई सब जने मार लेके आई ही एक चार। और छोटकी बहिनियो देश परदेश रहत, उहो लेके आए, और हम ना लेके जाबे कुछ तो कितना खराब लागे हमरे भौजी के माई के। और मजबूरी थोड़ी न केहू समझे कि इनकरे पैसे रुपया नहीं बाटे। हम कैसे का कहबे करब कि अम्मा मनसवा हमार सास हमके एको रुपया नहीं देस त का लेके आई। अम्मा, ए अम्मा, ले अम्मा, काहे तू इतना टेंशन में बाहू? ए बिटिया, चले के रहा ना नानी खिया। अरे मामी, जौन छोटा बाबू भवा बरही है, हुई के ना। अम्मा, अम्मा, चलबे, पापा तो दई ना, हम दोनों दनी चला जावा जाए बस से। अरे बिटिया, उनके तो कहे चले के, तो कहे न कि तू लोग बसे जा, हमके टाइम नहीं बटे। वो जही अपने कामे पुन के, हमरे नैहरे से का मतलब है। चला मम्मी, तैयार हो जा, हल्दी थमाओ, चला जाए। अरे बिटिया, का लेके चली, कौने मुँह लेके? न तोहार पापा एको रुपया कुछ देन, न तोहार दादी एको रुपया कुछ देन। अरे अम्मा, किराया भर के पैसा नाई बा? अरे बिटिया, किराया भाड़ा त बा, ये कि कुछ चीज बख्शीश ना ले पावत है। बड़े दिन के बाद हमरे नैहरे में किलकारी गूंजी, हमरे भाई के बेटवा भा हम नौ खरे के। ये टेंशन बा है, रहा होते पैसा तो कंगन कड़ा कुछ ले ले चांदी के भतीजे खातिर। मुझे कुछ समझे में नहीं आवत बाटे, कैसे हम का करी। मम्मी, जौन हमार नानी देले हमके बचपन में कला हाथे में पहनत रहे गोले में, चांदी का हमके तू दिखावत रहू एक बार, उही के बेच के ना अम्मा, मामी के बत्ती खातिर कुछ ले ले। ए माँ कंचन बिटिया, बहुत सही समय पे तू हमके ध्यान धराई दियो। कंचन बिटिया, हमें बेचत के नीक नाई लागत, तोहार निशानी हो, नानी तोहके दे रहे, तोहार कड़ा हो। कोनो बात नाई बा अम्मा, थोड़े दिन तो पहने रहे बचपन में ही है। मामी बेटवा कुछ ना कुछ देख बा है तो कुछ ना कुछ तो करही ही पड़े। दादी पैसा देन ना पापा पैसा देन, अब वही बेच द का करबू फिर? ए हमार बिटिया, तू कितनी समझदार हो गई हो। ए बिटिया, हाली हाली तैयार हो जा, बैग वैग ले ले, फिर ऐसे रास्ते में ले लिया जाए। बिटिया, लेकिन एक बात ध्यान दियो, ना पापा के बताओ ई बात, ना हम दादी के, कि हम तोहार बचपन वाला कड़ा बेच के हम मामी के लड़का खातिर कुछ लेके गए हैं। वो लोग पूछी तो बताई दो, 100-150 रुपया वाला उहे कपड़ा खाली ले गए रहन। आ दादी जाए जाने पाई तो उ जियरा नोच ले जाए, तो पापा जनी तो बरबराई ही। बेच के बदल के कुछ कंगन उंगन मिल जाए बच्ची के चांदी के। बताओ ना बिटिया, तैयार हो जावा जाए, चला हाली चला जाए। अरे अम्मा, हम क्यों ना बताओ, चला। चला बहरी, अब कुछ बात तो बन जाए, नैहरे में चार मनई के आगे हियाँ। अरे कौने मेर के तैयार होत है रे, बना निकले, हैं? कहूँ लाहौर जाए के बा का? निकलबे कि ना निकलबे रे मोटकी भैंसिया के दैया? साँझ होए वाला, कब जावे तोहन? सासू अम्मा, बस आवते रहे, हम सोचे धोती वोती बदल ले, चिरैया उरैया काट ले, ताला वाला कुल बंद कर दे है, वही मड़ही में खोसे है चाबी। ई कहाँ जात बिटिया? अरे कंचनिया, कम से कम ते अपने दादी के लगे रहो। ए दादी, हम ना रहबे तोरे लगे, हमहू जाबे अपने नानी के यहाँ। बहुत दिन हो गए मेरे नानी के यहाँ गए, हमहू जाबे। बित्ता भरे खन के जबान चलावत हन कतर कतर, न निवासी हन जही नानी घरे। अरे सासू अम्मा, जाए दे, गदेला है वो, बहुत दिन से इहो कतौ नाई गए घूमे टहरे, जाए अपन रची इहो जीवान मान हो जाए। और लड़का वहीं भरा रही, अपन लड़कन साथे खेले। सासू अम्मा, हम चलत है। काहे लागत है सासू अम्मा? हाँ ठीक है, जा जा हाली से, सुबेरे लौट जाओ। सासू अम्मा, हम पक्का लौट जाओ का, हमके नाई ख्याल बा है। ठे गोरू बछरू बहन, उन्हन के चारा पानी देवे के पड़त है, गोबर सोबर उठाए के पड़त है। अरे ऊपर कितना जिम्मेदारी बा है, हम जानत है, हम चली जाबे। अब बिट्टी पापा समझा के कह दू खाना वाना बना के धरे, अपन खाए पी लेही तो हम दे देही। बेटवा दोनों जने खाए पी के आराम करत जाइए। हाँ तो रे बिट्टी पापा से वो चले बिना, लेकिन वो तैयार ही नाई भन। का जाए वो लोझा पाक बा का? अरे महतारी बिटिया तो जात बाहू ना, ड्यूटी जरूरी बा है, जौन घर गृहस्थी चलत बा है, कि वो न्योता खाब जरूरी बा है। तोहरा सब जने उलट के जाबे करा। जाबे मोटकी के ऐसे गोड़वा धइ खड़ी रहबे हमार पकड़ के। हाँ सासू अम्मा, हम तो भुलाएन गए। चला बिटिया कंचन हाली चला, नहीं बसिए छूट गया, चला वहीं बैठा जाए बस में। ओ मैं चली, मैं चली अपने भतीजे के बरही में मैं चली। यहाँ खाए पी के बने के निकल जाए चाहत रहा था, अब गए न साझे के। अरे भौजी, बड़की दीदी नाई आइन अबे तक। पहले आई के कब से जोहत है उन्हें। का जानी काहे अबे नाई आइन बिट्टी, लेकिन बात तो भर रहा, काहे कि हम सौकेरे आई जाबे। देर तो होत बा है, का जानी कहाँ रह गई, नाई आइन अबे। ए बिट्टी, ला समोसा ले आई है। हाँ, नाश्ता खातिर हलवाई गरम गरम समोसा छानत रहन। ले, ले आई, खाई के पानी पी ले। अरे अम्मा, तै काहे परेशान है? समोसा लेके इधर उधर दौड़त है। बड़की दीदी अबे आवते हुई, अब आ देखो कैसे दौड़ दौड़ टहल करत हिन कुल। अरे बहिनी, बैठ जा खटिया, अब ला खाई ला, गरम गरम लियाई है। हाँ, जब यहीं तब यहीं देखा जाए। तो ना आई तो का हम सब टहल ना करबे, उनके जोहत रहा टहल के मारी? अपने घर के कुल टहल करे खातिर मनई लगाए दे है। हाँ, हलवाई आपन काम करत हन, छानत छुनत हन नाश्ता, और एकरे बाद टेंट हाउस वाले आपन टेंट हाउस काम करत हन। रही बात साफ सफाई के, तो बस्तिया में के भगेलू हन, उनके बिटिया के सहेज दे, या आपन साफ सुथरा करे कुल। 200-400 रुपया पकड़ाए देबे, आपन आए पानी सानी भर ओर के एकदम तैयार रखे रहे। बैठे बिटिया, खाई ला, खाई ला, हम लइके दामाद बाबू के दे हन गरम गरम खाए बिना। अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा। ई कहते दीदी अबे तक नहीं आइन, कबे को इंतजार करत है। बिटिया, अब हाँ, अबे करे दीदी, आवे के होय तो काहे इतना तू परेशान बा ओके बिदा? ए अम्मा, बड़ी लंबी आयु बा दीदी के। दीदी आई गई ना, दीदी बिटियो आई गई, कंचनो आई गई। मौसी नमस्ते, नानी नमस्ते, मामी नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, आ बैठा, आवा। कंचन बिटिया, आ समोसा खा गरम गरम। बिटिया, आ कंचन, तो बउआ के खिलाओ। और अम्मा, तबीयत ठीक बा है तो? और तैयारी होइ गई अच्छे से? ए बिटिया, सब तैयारी होइ गई, खाली तोहई के आवे में देर होइ गई। और बाबू नहीं आन का? अरे अम्मा, उनके काम ज्यादा रहा, यहाँ से नहीं आए। अरे बिटिया, हमें दोनों जने के पठाई देन, कहन जा, जा तू सभी। अपने बूढ़ा के लिए आए हो तू साथे। ए अम्मा, कहत रहे कि चलत, कहत रहन कि नहीं, तू महतारी बिटिया जा घर में, केहू रहे चाहे दिया बत्ती करे खातिर। महतारी बिटिया अपन चली आए हो, बैठी अपन दुआर रखावत हैं। दीदी, बतकही बाद में करू, आवा, आ देखा गरम गरम समोसा हलवाई निकाले बहन, आ गरम गरम खावा जाए, दोनों बहन बैठ के बातचीत किया जाए। बिटिया, तोहू नाश्ता पानी कइला, देखा समोसा लिए, तोहू खाई पी लो उन्हें। दीदी, गोड़ लागी। बनी रहा बहनी, निके रहा। भौजी, अम्मा, भतीजवा ठीक ठाक बा है? हाँ दीदी, ठीक बा, यहाँ देखा गोदिया में बैठा बा है। हाँ दीदी, खाई ला समोसा, एकदम गरम गरम बा है, कुरकुरा। ए बहनी, तू खा, हमरे भरोसे मत बैठी रहा, हम तनी रवा खाली चीख लेबे बस। का करी बहनी, उतना मोटापा हमार बढ़ गया बा, चाहे हम कुछ कइले कमे ना होत बाटे। हाँ, योगा करी थे, एक्सरसाइज करी थे, चाहे डाइटिंग कइले, लेकिन जना असर ही ना पड़त देहिया पे, ऐसे फूला हुआ है हमार शरीर, ऐसे फैले फैले बा है, मोटापा जना नहीं जात बाटे। ले दीदी, गरम गरम समोसा चटनी खा तू, पार्टी सार्टी में डाइटिंग फाइटिंग नहीं चलत। हाँ, हाँ बिटिया, खाई ले, तनके ना मोटापा बढ़ गया है, कहाँ कहीं रोज रोज समोसा खाए मिलता। खाई ले तू, काहे ना दीदी, अबे तोहे नाचे गावे कूदे के बाटे, कुल पच जाए। अरे हाँ भौजी, नाचे गावे बजाए के तो है ये हो, काहे ना नाचब। माँ, गाँव के टोला मोहल्ला के मेहरियन के बुलाए कि नहीं अबे? अरे हाँ बहिनी, हम सबके सहेज आए, तो जौन सखी सहेला रहिन, संजुआ आनन, सुंदरिया आनन, कुल आई हन, पूछत रहिन, कहा मोटका आई नहीं, तो हमके हाँ आई, आओ मिल लू। अच्छा ठीक बा अम्मा, ई बताओ कोनो टहल वहल होए तो चली कइ ले फटाफट। बिटिया, तू सभी बैठ के एंजॉय मस्ती करा। हाँ, कोनो टहल वहल करे के नहीं बा, हम हलुआ हलुआई लगाए है। वही टोला मोहल्ला के कुल मेहरिया आई तो छठी उठी भराई के आपन नाचत गावत जा, गनई वनई हो जाए रची। ना कि हम नौटंकी करे है, दिन में तू लोग गाय बजाए नाच ले, फिर रात में नौटंकी नाच देखा जाइए आपन। बैंजो करे है, अवन के नैहरे से पियरी ओरी आए के घुमाई दिए। माँ, उ तो है ये, ठीक है कि जौन बैंजो कैलू पियरी ओरी घुमाई के। चल दीदी, तै ना खाबे तो हम ही खाई लेत है। चला बहनी, खाई लिया एकदम, आहा, मन एकदम तृप्त हो गया। बड़ी टेस्टी बनी उ समोसा। दा बहनी, एक आखे खाई के मुँह पानी पी ले, फिर दोबारा जाए मेहरियन के बुलाई आए। अरे दीदी, कब से तुम्हें कहे जोहत रहे, खाबे नहीं किहू, तो हम खाई लिया, बड़ा टेस्टी लगत रहा। अरे बहनी, हमरे बिटिया बहू के नाई पूछू। लिया हला ला दीदी, हम तो भुलाई गए कंचनवा के। ए अम्मा, ऐसन कर, एक प्लेट समोसा ले आओ, दीदी खाई ले, कंचनो बिटिया खाई ले। अरे बिटिया, हम लेके आई थे एक प्लेट समोसा। अरे मौसी, तू भुलाए गेलू का कि हम आए है? हाँ, हम तो कल से अपने बउआ खिलावे। अले ले अम्मा, बाबू, बाबू छोला। ले भैया, ले, ले, ले। बिटिया, दुरिया से खिलावा, ओके छुआ छाना है, हमें लगे चिल्लाए। ठीक बा मामी, हम लोग आवत नाई, हम खाली दुरिया से खिलावत है बाबू के। हले ले बहनी, एक प्लेट और ले आए है, खाई ले जा। ए अम्मा, इतना देर के तक लेके चली आए। ए दीदी, खाई ले, जौन खवाए ना खवाए तो हमें दे दो, हम खाई ले, हमके बहुत अच्छा लागत समोसा। भौजी, तू खाई ले। नहीं दीदी, तू पंचे खा जा, हमें डॉक्टर मना करे हन तेल मसाला, जनबे करे तू ऑपरेशन भवा है। डॉक्टर मना के हन कि ज्यादा तेल मसाला चिकना उकना वाला नहीं खाई बा है। एक मारी परहेज करत ही, ज्यादा खाई तो इतना ही कुछ। ला, ला कंचन बिटिया, खा लेना, फिर कहबू कि मम्मी कुल खाई है। माँ, मैं के खा लिया, हमारा खाए मन नहीं करता, ले ते खा ले। चला बहिनी, पेट तो भर गया, ढेकारे आवत बाटे। ए बिटिया, ऐसे बैठी मत रहा, जा, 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 मुंह धोई के अपन सजे सवरे को सवर ले जा। टोला मोहल्ला के मेहरिया कुल अउते होई, कजरौटी उजरौटी अपन रख ले जा ध्यान से, लगा बिना बेटउआ के। बाद गौनई बजनई शुरू हो जाए, लड्डू बतासा बांट दिया जाए, बाद फिर खाना वाना सब खाए के छुट्टी पाए जाए। ठीक हो अम्मा, एक हमारी बैगिया यहीं रखे है, ताकि यहीं पहना देवा अपन कपड़ा उपड़ा जोन लिया ही। हम भीतर से बैग ले आई तब। और बताओ भौजी, सब बढ़िया से निपट गया रहा ना? हाँ दीदी, सब अच्छे से निपट तो गवा, लेकिन शुरू में डॉक्टर कहे कि नॉर्मल डिलीवरी होए, बाद में ऑपरेशन बोल देहन। ए भौजी, तुहूँ काम धंधा नहीं करत रहू, हमेशा हम तुम्हें कहते रहे कि टहल वहल के जावा कर, तुहूँ लापरवाही करू कि खाली बैठे बैठे खाओ, कुछ करू नहीं। लेकिन तुहूँ बाहू एकदम उहे आलसी के पूछ, अपने बहिनी के बुलाए लू तो छुट्टी पाई गयो कुल टहले से। पेट होई गया टाइट बैठे बैठे, ऑपरेशन करे ही पड़े फिर। बहिनी पेट में लड़का रहे, टहल वहल करत रहे। हाँ, टहल करे से पेट ढीला रहत है और शरीरो ढीला हो जाता है तो लड़का आराम से हो जाते हैं। नहीं तो वे फिर ऑपरेशन के नौबत आवत है, ऑपरेशन के नमुआ है छोटा बहिनी, जिंदगी भर जौन ओका सुइया लगत है पिठिया में, रिढ़िया में, सब कहत हैं बहुते पिरात है। हाँ, तो ई कुल से छुट्टी तो मिल जात है, नॉर्मल डिलीवरी जेकर होइ जात है। हाँ दीदी, बतिया सही है कहत हू, अब का करी, इतना ज्ञान बुद्धि नहीं रहा। पहिल पहिलौठी हमरो लड़का रहा, इतना समझ नहीं आई हमके। कौनो बात नहीं, जौन भवा ठीके भवा, निके निके सोई गए सुतारे से, बस उतने बहुत बा है। चला सब मेहरिया आई गए हैं, गाय बजाए ले जा सब जनी। तो तू बजाओ, तू काहे नहीं अम्मा, आ देखा रानी भौजी आई हैं। तो तू काहे नहीं रानी भौजी, आ देखा शांति बहिनी आई हैं। हो गावा बच्ची। ए दीदी, तोहरे जैसे सोहर हम पंचे गाई पउबे? और का न बहिनी, ई खातिर त हम सब इंतजार करत रहे कि हमार मोटका बहिनी कब अइहीं, कब अइहीं। तू आए हुआ, पता चल गया हम पंचे कि तू आइ गई हो, तबे आए हम सब। चला अच्छा, हमार दीदी आइ गई है, हम सब जने गावत बजावत जा। आवत जा बहिनी, आ देखा सुंदरा कही आए, आरती कही आए है, ते केहू अउबे नाहीं किया बहिनी, ई टाइम होइ गवा। शुरू करत जा, ढोलक वोलक बजे तब हाँ अउबे करी सब। मोटका जीजी तो है ही गातू ना, तोहार गवनाई सुने हम पंचे तरस गए हैं। ओ भाभी तुम ना शर्माई हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माई हो, क्या बात हो गई? ओ बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया तो दिन में रात हो गई। ओ बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। दीदी, ऐसे गाए से काम न चली, साथे साथे नाचत जा। हो सासू आवे चढ़ुआ चढ़ावे, मांगे आपन नेग हो। सासू आवे चढ़ुआ चढ़ावे, मांगे आपन नेग हो। कंगन देने और दिलाने में क्या बात हो गई? कंगन देने और दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। ओ जेठनी आवे मेवा पिसावे, मांगे आपन नेग हो, मांगे आपन नेग हो। ओ लाकेट देने और दिलाने में क्या बात हो गई? ओ लाकेट देने और दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, हो बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो बोली बोली रे ननदिया मोरे अंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। हाँ, लालन हुआ है भाभी लूंगी कंगना। हो बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। हाँ, लालन हुए है भाभी लूंगी कंगना। हो बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। दादी से बोली और दादा से बोली, दादी से बोली और दादा से बोली, दादी से बोली और दादा से बोली। पोता हुआ है निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। पोता हुआ है निकालो कंगना, अरे बोली बोली रे ननदिया हमारे अंगना। तोहरो पंचे गाय दे बच्ची, हरी इतना नाचे हम, इतना गाए है, तोहरो लोग गाय दे कुछ। नहीं दीदी, तोही गावत रहा, तोरे मुँह बड़ा नीक लागत है, और केउ गावत है तो नहीं इतना अच्छा लागत। हाँ दीदी, बड़ा अच्छा गावत है, वो गाए रहा ऐसे। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। यही रे कमैया मोरे ससुर की कमाई, ठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, ठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, ठन्नी दे दो भौजी लाल की बधाई। रे यही रे अठन्नी मोरे बलम की कमाई, कवनी ले लो ननदी लाल की बधाई, कवनी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई। चल अच्छा, गोरे नहीं होई गवा, बोल लड़केवा के टीका उका लगाए, कपड़ा उपड़ा अपन पहना दे जा। चल दीदी, टीका उका लगाई, कपड़ा उपड़ा पहना दे, जवन चीज बख्शीश लियाई हो दे दे, तो एकरे बाद हम लगाई। हाँ भाई, जौन जे लियाई अपन पहनावे हमरे नाती पोता के, एकरे बाद हम अपन ले आई, नेग चार दे दे, तोरे से पंचन से छुट्टी पाई। ए दीदी, चांदी के कंगन ले आओ का? पैकेटवा में का देखात है? हाँ भौजी, देखा अपने भतीजे खातिर चांदी के कंगन ले आई। अरे दीदी, तनी हमहू डिजाइनिया तो दिखाई दे। हला बहिनिया, देख डिजाइन सही बा है। हाँ देखा, चांदी बा है और ओकरे ऊपर से करियवा गुरिया बा है। हाँ, ले लिया, हमके अपन रोज पहिना करे, नजर उजर न लगे। दीदी, डिजाइन तो बढ़िया लागत है। हले अम्मा, तहूँ देख ले। बहिनी, ठीक बा है, जौन बा है कुछ ठीक ही बा है, और का। ला पहिरा के ला बाबू, लल्ला पहिन ले। चल बहिनिया, आओ आगे, अब तोर नंबर आइगे, तै पहिनाई दे बाबू के जौन लिया है कुछ। का दीदी तो चांदी कंगन लिया है ना, ललका जीजी का लिया है, उन्हों दिखा दे हम पंचन के। ए बहिनी, रुक जा तनी, निकाले दे बेगिया वैसे। ए बच्ची, तोरे खातिर हम ओम का सोने के लॉकेट ले आए है। पति जौन हो कि पहने रहे गले में हमेशा। देख ले बच्ची खूब ध्यान से, तोरी छोटकी बुआ देहिन है। ए दीदी, डिजाइन देख ले, फिर पहनाई बउआ के। बहिनिया, डिजाइन तो बड़ा बढ़िया लागत रे, ओम बना बा है एकदम गोला में, अच्छी डिजाइन बा है। ले अम्मा, तहूँ देख ले। भाई, बहुत बढ़िया डिजाइन लागत बा है सोने का है ओम का लॉकेट। हमरे नाती के ऊपर अच्छा लागे। हाँ, ओम लिखा बा है सोने का। अम्मा, दे दे भौजी हरन के, ओनहु पंचे देख ले बिटियो। हाँ, हाँ भाई, ला देखा सब जने, बहुत अच्छी डिजाइन बा, सोने का ओम बना हो, लागत है नगा रखा बा बीच में। तगड़ नेक चार पहिनी ललका जीजी, का ना भाई, सोने के लेके आई हैं। हाँ भौजी, बाबू के हम पहनाए दे। चला, हम अपने भतीजे के पहनाए दे लॉकेट, भगवान ओकर रक्षा करें। बड़ा हो जाए हमार बाबू तो हम पंचन के त्योहारी लेके आवा करे घरे। ए, और का ना दीदी, बड़ा हो जाए हमार भैया लेके जाए, एकर बाप थोड़ी न जाए, बच्चिए जावा करे त्योहारी लेके। तो भतीज बड़वार हो जात हन तो नहीं आवे जाए लागत हन बुआ घरे। दोनों जनी बैठी रह जा, दोनों जने खातिर नेग चार बनवा के घरे लेके आवत है। का काकी, लइया, हमहू पंचे ते देखी, का का नेग देत हो, केका केका। बैठी रहा बहिनी, देखे खातिर तो बुलाया ही सबके। कबो कबो बीचे बीचे में नजर उतारे जावा केहू बच्ची का, ठीक है? जौन हम कंगन लिया है पैर में पहने वाला, ओमा करिया करिया मोती बा है, ओके उतारू जिन कबो, पैरे रहे दू, नजर न लगे। करधनी ले आई है, ऊ पहिरा दे। चला ले जा, दोनों जनी अपन नेग चारी लागे समारत जा। ए, का ले आई हो बूढ़ा काकी, निकाल के देखाऊ पहले। पहले बड़की जने के नेग चार दे भाई, पहले वो नहीं लगाइन काजर ओजर, छट्ठी मनाइन बेटवा के। बहिनी, उ तो बतिया ठीक है भाई, पहले बड़की जनी के दे, फिर छोटकी जनी के दे, फिर देखत जा बड़की जनी के नेग चार। ये देखे बड़की जनी के चांदी के अंगूठी बनवाए के धरे रहन, चाहे अपना पहनी चाहे पाहुन के पहनाए देही। लेडीज जेंट्स दोनों जने आजकल ये मॉडल पहनत हैं। बढ़िया लागत कि नहीं देखे में हो? हाँ बूढ़ा काकी, बढ़िया बनवाए हो एकदम नग उग धई के। छोट छोट नग देखा किनारे किनारे लागा है, चमकत बढ़िया लागत है। अल्लाह मोटका बिटिया, ई तोहार नेग चार है। कोनो बात नहीं अम्मा, ठीक बा है, अच्छी बा है। ए, ले ले बड़की दीदी, जौन नेग चार बना था, उ तो देहेन पड़े ना। ए काकी, छोटकियो दीदी का नेग चार दिखाई दे, उन्हों दे दे नेग चारवा। देखा जाई, छोटकी जनी खातिर नेग चार हुए झुमकी सोने का, अच्छी बा है कि नहीं? बूढ़ा काकी, त डिजाइन बड़ी सुंदर बा है, सोने का हो तो वजन बा है, महंगा लागत है, बहुत गढ़ुर बा है हो काकी। चला छोटका, तोहू ले ला अपन नेग चार, तोहरे खातिर झुमकी सोने का। अच्छा बूढ़ा काकी, तोहे पहले से पता चल गया रहा का के कौन कैसन नेग चार लिया आए वाला बा है? की जनी चांदी के सामान ले आए न, चांदी के कंगन तोने चांदी के अंगूठी दियो है। की जनी सोने के सामान ले आए न, सोने के लॉकेट तोने सोने के झुमकी दियो है। बहिनी, हम जानत ना है मोटका का स्थिति, गरीब गुरबा बाहिन, कहाँ से सोने के पौबे करही, चांदी के लियोबे करही। तेही के नाते हम चांदी के अंगूठी पहले बनवाए धइ ले रहने देवे खातिर। कि बिटिया भाई अमीरे घरे बा है तो ओकरे खातिर सोने के बनवाए ले रहे। हम जानत रहे कि कुछ न कुछ चीज बख्शीश जोन लिए ही सोने के लिए ही। ए दीदी, हमहू के नाई नीक लाग जोन अम्मा अतना भेदभाव दोनों बहिनी में करिन है। कोनो बात ना बा बहिनी, काहे के ना बा कुछ। हिसाब से हम नेग चार दिया, वही हिसाब से अम्मा हमें दिहिन है नेग। भगवान हमें गरीबे घरे हमार किस्मत रहा, बियाह भवा तब ओमे हम का कह सकी थे। ये तोसे बतात है, केहू से कहू ना बच्ची। बस बा है कि तुम बहिन हो, एक नाते दिल का अपने बात शेयर कर देते। तो तोहार जीजा 1 रुपया देहिन, ना बूढ़ा आवत के 1 रुपया देहिन। वह कंचन के जौन अम्मा बचपन में कंगन दे रहे, वही के बेच बिकिन के बदल के ये बच्ची खातिर लेके आए हैं। तो रुपया ना रहा बहिनी हमरे लगे, अपन गरीबी कैसे बताई के के? दीदी, हम समझत ही, जानत है, अम्मा तो जानत ही ना, अपने तो बियाह करे रहन गरीबे घरे। अम्मा की मेर के भेदभाव नाई करे चाहत रहा। अथे तोरे पास कुछ नाई रहा, जौन रहा उतना लेके आओ, लेकिन अम्मा तो ऐसे भेदभाव ना करे चाहे। तो बिटिया के जौन चीज बख्शीश दे होतिन, बराबर दे होतिन, ना जरूरत रहा हमके सोने का। अरे हम चनिए का अंगूठिए दे दे होतिन। दीदी का करी, तोहरे सामने अम्मा हमें सोने की झुमकी दीन, हमें बहुत खराब लगा। अम्मा के लौटाई देबे, हम ना लेबे। नहीं बहिनी, धरे रहा, का लौटाई देबू? करे अम्मा, ई सोने की झुमकी तोर हमें ना चाहे। का होगी बच्ची, काहे ना चाहे तोहे? मन पसंद का नाई बा है का? नहीं अम्मा, ठीक ठाक बा है, मन पसंदे तो आई है, लेकिन तू भेदभाव बहुत करत है, देखत है। इधरे देखा, तू दीदी के चांदी का अंगूठी दिहू, काहे क्यों चांदी के सामान दी ना, और इधरे हमें सोने के झुमका देत हो। नहीं अम्मा, काहे तो ऐसे भेदभाव के? हाँ, ते पहले जानत रहे के चांदी लेके आए, के सोने के लेके आए, पहले बनवाए धरे रहे कुल। माना थे वो गरीब गुरबा है ना, कि बियाह तो वहीं से वे करत रहे ना, माना थे उनका घर परिवार उनका नहीं साथ देत बाटे, तो के तना करे चाहे महतारी होई के ये तरह के भेदभाव। कम तोरे दुआरे आई हैं दू बिटिया तो नेग चार तो बराबर दे। बात तो एकदम सही कहू छोटकी बच्ची। अथे भाई उनका गरीब गुरबा घरे बियाह भवा, गरीबता बा है, नहीं लिया पाए, इतना औकात नहीं रहा। कम से कम बूढ़ा तोहे तो ना इस तरह, यह तरह भेदभाव करे चाहे बिटियन में। ए, कहा था छोटकी दीदी सासू अम्मा, जब तोहे देहे के रहा तो दोनों जने के एक ही मॉडल के एक ही के दे हो तू, चाहे चांदी के दे हो तू दोनों जने के, चाहे सोनवा के दे हो तू। झुमकिए बनवात रहो तो दोनों जने के झुमकिए बनवाए हो तू। हैं, काहे भेदभाव करत हो? हाँ बिटिया, सही है कहत हो। गाँव समाज में आजकल ये चलते बा, जे ज्यादा नेग लिया तो के ज्यादा मिलत बाटे, जे सोने के लिया तो के सोने के मिलत, चांदी के लिया जे जैसन ओके चांदी के मिलत। कुल देखे रही थे तो हमरे दिमाग में बसा रहा बहिनी, लेकिन आज हमार छोटकी बिटिया हमार आँख खोल देस। हमार बड़की बिटिया भले गरीब घरे बा है, अपने बड़की बिटिया को तने बराबर नेग चार देबे। आखिर ओकर कौन गलती बा? बियाह शादी तो हमही सबे हुआं घरे करे है। और आँखी खुल के बिटिया, हम दोनों जनी के नेग चार बराबर देबे। बिटिया के बात कही कि सोने के झुमकी बड़की बिट्टी के दे दे, तो अगले दाईं आइए तो हम सोने के बनवा देब छोटकी बच्ची। महतारी, अब एक सही काम करू है, तो हमरे खातिर बनवाओ या ना बनवाओ, दीदी के दे दे। हाँ, तोहार दामाद बाबू हमरे खातिर हमेशा कुछ ना कुछ बनवते रहत हन, हमें कोनो चीज के कमी नहीं बा है। बड़की दीदी के दे दे जौन देवे के बाटे, हमके ऐसे नीक नहीं लागत रहा जब तू हमें दियो त। बिटिया, हमें माफ कर दू, हमसे गलती हो गया, हमरे तरफ से झुमकी ले ले। आज तक बिटिया हमें केहू समझावे वाला नाहीं रहा। जौन गाँव देहात समाज में देखत है, जे जैसे लियावत ओके वैसे मिलता, वो हमरे दिमाग में बैठा रहा बिटिया। हमके माफ कर दू बड़की बिट्टी। तो देखा भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अक्सर ये गाँव समाज में होत है ऐसे। आप लोगन की वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बतावत जाइए। अपने दीदी के साथे अच्छा व्यवहार करे कि नाहीं करे, आप लोगन के का राय हो, कमेंट करिए जरूर। अगर आप लोग हमरे चैनल पे नए हैं तो हमरे